ते अपने मम्मी कसम खा। अपने मम्मी कसम खाए कहत है और तोहार किरिया खाए कहत है, रानी साहब किरिया खाए कहत है। अगर झूठ होए ना, तो हम जान से मारब, ठीक बा? हाँ, पक्का मार। सारे जवन है पसीना हमका खियावत है। अबे, हाँ। राजा साहेब के साथ रिसियान लागत बाटेन। पता ना, मोहना क साथे साथे गँड़ियो फुलाए हैं। राजा साहेब केस रिसियान बाटा? बोला जिन, वहाँ कूट देही तोका। केस हुआँ से रिसिया हियाँ आके बैठ गया? हमार सेरका खाए के मन कहते, हम सेरका खाब। तू सेरका जिद अड़ाई लेहे बाटे, सेरका के सीजन अब नाई बाटे। सीजन हो चाहे ना हो, चाहे जहाँ से लेके आवा, हम सेरका खाब बस। 2 महीना बाद रुका रहा, तोका सेरका बनवा के खूब खियाई देबई। 2 महीना बाद ना, हम 2 मिनट ना रुक पाउब, ठीक है? हमार जौन जीभ बना, सेरका खाए के मारे से लौरियात आए। तो अब चाहे जहाँ से लावा, हमका सेरका चाही। ए रानी साहेब, रुको। मालिक, हाथ आगे करा। रुका। सेरका निकरत बा। अब मैं ससुरे अगर आपटा मारब, ठीक बा? चल सच खड़ा हो। अरे यार राजा साहेब, तू पूरा देश भर के राजा है और जिद्दियान बाटा सेरका के विधि जैसे लड़कियां। हमका सेरका चाही, चाही बस, ठीक बा? हमसे फालतू कबूतर न करा, बकवास न करा। अच्छा, तो बस सिरका चाहे तो सिरका पर रिसियान हा? और का? हे भाई, एक काम कर, जौन हमार करिया कुकुर मूते बाटे, हाँ। ओकर मुँह खट्टा खट्टा होत है, सरकाही ने काम कर, जा ले हे दौड़ के। ओकर मुँह पूरा नाली में बह गया। जबरदस्ती को मुतवाई दे ना। ऐसे कैसे जबरदस्ती मुँह दे जाना मनाही है? ए ससुर, ज्यादा अंग्रेजी न बोला, ठीक है? हमार सेवक आ, अच्छा सेवा करा और हमार बात ध्यान सुना। तू दुनो जने जा, ठीक है? हाँ। अगर एक कतौ आसपास दुकाने पे सेरका मिले, चाहे गाँव में केहू खिया मिले, ओका छीन के ले आवा, ठीक बा? अगर न मिले ना, पूरे देश में हेरा सेरका, तब आवा हमरे लगे। अब पूरा देश विदेश में ए सीजन में कतौ सेरका न मिले। ससुर न मिले का कुल ना जानी, हमार जौन हुकुम है, ओका माना। जा, जा। हुकुम राजा साहेब, अच्छा, हुकुम। छेड़ी के लेड़ी खाबा? अच्छा, पर आ तू ना, लेके आओ तन हमार जौन चेला। अरे का करे तू सेरका बरे रिसियाना, केहू आजकल भला सेरका बरे रिसियात है? अच्छा, ये बताओ, जौन तोहार मन कहे, अगर उ चीज न मिले, तो कैसे लागे? हमका बुरा लागे। तो फिर ओइसे हमहू बुरा लागत बा। हमार आज मन कहा सेरका खाए के, अगर न मिले, तो जान ला कि कुछ भी हो जाए, धरती उरती आसमान सब पलट जाए। नहीं, नहीं, अपने आप के शांत करे रहा। पूरा एकदम मारब हम, युद्ध कर देब, ठीक है, युद्ध। अब युद्ध हो, सीधा युद्ध। धरती पलट देब, आसमान पलट देब, मारब एकदम तहस नहस कर देब, अगर सेरका खाए के न मिले तो। युद्ध छेड़बा? और का? अरे राजा साहब, शांत हो जा, शांत हो जा। तोका सेरका के व्यवस्था कहूँ न कहूँ से करवावत है, लेकिन सीजन ना ने सेरका मिले, कहाँ से मिले? चुप रहा बस अब। ए, सेरका बाटई? नाही, सेरका नाही बाटई। अरे, कहते से देखा। बिन सीजन सेरका कहाँ से रहे रे? जा, भाग जा, भाग जा। यार, पूरा दुकान बाजार पूरा छानी मारे, लेकिन सेरका कतौ नाहीं मिला। और राजा साहेब कहे बाटेन, सेरका जरूर से जरूर लेके आवे के है। हमरे पास एक प्लान बा। हाँ। तोहू मूता, हमहू मूती। हाँ। मूत के एक कटोरा में नून भोरा के चला ले चल के दे देई। मुतवा गंधात नहीं, अगर राजवा जान जाए ना, इतना कोड़ा मारे, इतना कोड़ा मारे ना, गड़िये लाल हो जाए सारे। अरे यार, हम तो जानत रहा, ओम्मे मार दिए जाए सेंट। सेंट? हाँ। कहाँ से आए सेंट हुआ? अरे राजा साहब चुरा लिए जाए। अरे तू रजवा के जानता ना, ओकर नुकुरो ना इतनी लंबी रहत है, सार सूंघ लेत है। चला तब मार खा और का। चला। राजन के चरणों में हाथ गोड़ जोड़ के प्रणाम। का रे सेरका मिले? ससुर हमका पता रहा ना पउबा, मूड़ी झुकावता, हाँ? फालतू सरऊ लौटा है, बिना सेरका के लौटिया रे। अरे का करी राजा साहेब, पूरा गांव बाजार छान मारे, कत्तो सेरका ना मिले, एक बूंद तक ना मिले। ससुर तोका से का करे रखे ही? तुसे हमार सेवा का, हमार सेवा करे बरे आ, ठीक बा? तो का करी, यहाँ बदरवा फाड़ दे, धरती चीर दे, तब निकरी सेरका। अब हमार बात ध्यान सुन ले। हाँ। तोनन यहीं लागे दुनू मिली जा, चाहे देश दुनिया में, चाहे देश विदेश में कत्तौ सेरका मिले, बिना सेरका ले आया जिन बच्चा, ठीक बा? नाहीं तोहार से के हाथ गोड़ जौन है काट दे, ओकरे बाद जौन है ना, एक जगह बैठ के भीख मंगबा, ठीक है? ओके महाराज, ओके। हाँ, ठीक बा, निकर, निकर जा, तुरंत जा लेके आओ। अरे स्वामी, जब सिरका कहूँ ना मिलता है, तो उन्हन बेचारन कहाँ से लियावे, तोका सिरका चपावे? तू चुप रहा, तू बोला जिन, ठीक बा? चुप रहा, चुप रहा, बोला जिन। देखा, दुइ चार दिन और सबर करा, ओकरे बाद में सिरका आइ जाए, हम आम डाइक तोका खूब सिरका पियाउब, खूब सिरका रोटी भात खाया। अच्छा, तू हमका ई बतावा, हाँ। तोहार चीज कौनो अगर मन कहे करे के, अगर उ चीज न हो तो कैसे लागे? गुस्सा लागे। गुस्सा लागे, बुरा लागे ना? हाँ। तो ऐसे हमार मन कहा सिरका खाए के, अगर हमका सिरका ना मिले तो हमरे गुस्सा आए, हमका बुरा लागे। अरे तो भैया, सीजन ना आए ना, जब सीजन रहे तब गुस्सा देखावा, तब जाहिर सी बात है। अब तू बिना सीजन के जौन सिरका पर रिसियान बाट्या। सीजन होए चाहे ना होए, हमका आज खाए के आए सिरका, कत्तौ से खाए के आए, चाहे जहाँ से खाए के आए। लोढ़ा अस मुँह लइके सिरका बरे बाट्या रिसियाना। एक काम करा, अब हाँ हियाँ घाम आ जाए, चला महले मुही आराम करा, जाने कि नाही गुस्सा फुस्सा थूक थाक दई। ज्यादा जिन बोला, ठीक है, कम बोला। लोमड़ा अस मुँह लइके खाली रिसियान है, का जनी केथा बरे। ज्यादा बोलबू हमसे, जौन है देश दुनिया पूरा सब डरात है ना। तोसे देश दुनिया डरात ना, लेकिन मेहरी ना डरातीन। अरे ठीक है भाई, ना डरा तू। हाँ ठीक है बड़का, चलबा कि नाही? ना जाब भाई हम। यहीं बैठी रहबा? और का? अरे घाम आ जाए, एकदम जर के राख हो जाबा। चाहे घाम आवे, चाहे जवन आवे, जर के राख हो जाब, लेकिन हम दर ना छोड़ब, ठीक बा? अभी एक जगह हगब, मूतब, खाब, नहाब, कुल एक जगह करब ही। खाली तू सिरका बरे एक जगह हगबा, मुतबा, खाबा? और का? आ सिरका के अलावा कुछ ना खाबा? सिरका खाब, रोटी से खाब। भैंसे के लेड़ी खाबा? अब जिन बोला, कम बोला, ठीक बा? ठीक बा। हाँ, अब कहबू चला हमका शॉपिंग करावा, हियाँ ले चला सुल्तानपुर मॉल में, लखनऊ मॉल में, अगर न ले जाब तो बुरा न मान जाबू। उ तो हम कहबे करब मैं शॉपिंग करा, लेकिन जौन चीज के सीजन रहत है हम उहे चीज मांगित है स्वामी हो, बिना सीजन वाला चीज नहीं मांगित, और तू तो बिना सीजन वाला चीज मांगत हा। अब देखा बकवास न करा, बकवास के मूड में ना आई, ठीक बा? बेचारन चारों कती डगडगात। कम बोला, ज्यादा बोलबू भाई, हमरे गुस्सा लागे ना, धरती आसमान सब पलट देब, ठीक बा? युद्ध हो जाए, युद्ध। हाँ, कई दे युद्ध। जिन बोला। सिरका हेरत हेरत गाँड़ फाट के हाथे में आइ गई, लेकिन एक दिन हमारे राजा निपोरे हन, उनका सिरका चाही, सिरका चाही। एक आध दिन हमार मूड खराब है ना, उनका गोली चाप के हम खुदे राजा बन जाबे। का कहिए, हमरे कुछ समझ में ना आवत, तोहन कुछ बतावा। अरे का बताई यार, पूरा गांव बाजार छान मारे, कत्तौ सिरका ना मिले। और सरवा रजवा कहे बाटे, अगर सिरका ना लेके आए, हाथ गोड़ कलम कर देबे, एक जगह बैठ के भीख मंगबा। चलता सारे राजो के मार दे। अरे राजा है राजा, कौनो आंडू पांडू आदमी न जौन का चाप देबा। इहो सही कहत है। कौनो जुगाड़ बतावा यार। कवन जुगाड़ बताई यार, हमार दिमाग ना काम करत, 2 दिन से खाए ना बाटी हम। अरे तू 2 दिन से, हम एक हफ्ता से ना खाए बाटी उनके सिरका के चक्कर में। का कही जाए, बतावा जल्दी यार। रुक जा, हमरे खुरापाती दिमाग में ना एक आइडिया चलत बाटे। बतावा। आवा बतावत हई, तू आवा। चला। आवा। जानत बाटा? हाँ, बतावा। तू एक काम करा, कतौ से एक डब्बा के जुगाड़ कर, बतावत बाटी। डब्बा? हाँ, जल्दी हेरा। डब्बा तो ना दिखात बा। अगर जान बचावे को डब्बा हेर ले भाई। ला। अरे सारे, एमे का बन प्यारे, हाँ? तब कहाँ हेरी डब्बा? तब जा राजा के लगे, राजा जब गांड खूनी तब पता चल जाए कहाँ हेरी डब्बा। हेवा डब्बा बा। कहाँ, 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 कहाँ? या। जल्दी ला, जल्दी ला। ला। अब आइडिया सुनता ही। हाँ, बतावा। अपने शरीर में जितना पसीने भा है ना, हाँ। अब पूरा पोंछ के इहिम गार दा, बन जाए सिरका, नमक डाल दिया, राजा को पता न चले, खट्टा खट्टा लागे। बहुत सही दिमाग बताया, जल्दी करा। अगर जान बचावे को ना, कौनो न कौनो प्लान हेरे पड़े। खोला, खोला। पसीनवा सरवा बहुत गंधात बाटे। कखरिया वाला पोंछ देत बाटी, और कहीं एकदम पेवर वाला सिरका ले गई, खट्टा खट्टा। निकरत बा? हाँ। हाँ, गार। बगल कर, बगल कर। हमरे आले में ज्यादा बा। हाँ, देखत हाँ। बहुत तगड़ा गंधात बाटे, एकदम सिरका की नाई। या। ए, रिच के चेक कर तो, टेस्ट कर तो। कैसे आवत बाटे? बहुत खट्टा बा। कहते हैं, एमे गड़िया ला पसीना गिराई दे, राजा के एकदम स्वाद आई जाता। नाही। रह दी? रह दे। रुका। बस करा, जानते हैं? हाँ। हाँ। ले चला। चलाओ, चलिए अब। आवा। मान ला सिरका के जुगाड़ होइ गवा। हाँ, और का? अगर रजवा पता पाई जाए, चापे दुनो जने आन्हर होइ जाब। का निपोर पता चल जाए? हम हन दू जने जाने थे, और के जाना था? जवन हुलिया बनाए आ, देखत हा, ई कुल का करे खोले आ? हाँ यार, हाँ, ऐसी सार शंकाई जाए उ। तबे त कहत है ये। पहले खरीदे। हाँ। अगर रजवा रिच्चव जानेस ना, मार गाड़ ललके दे और हमें से एक सूली पे चढ़ाई दे। हाँ, मौत तो फिक्स बा, एका जान ला। लेकिन हाँ। वादा करा, वादा करा। हाँ, वादा करता ही। बताए जिन। बताओ। ठीक। हाँ। हो गया? हाँ? हाँ। चली? चला। चला। सारे कहाँ चला गए सेरका हेरे, दुपहरिया हो गए, अबे तक लौटे ना आई। तोरे सेरका खाए के ज्यादा मन करता ना? हाँ। और सेरका कहूँ मिलता नाहीं बाटे, तो एक काम करा ना, यूरिया खाद घोर के पी ला। हमका मारे के लखे हो, जइया हम मर जाए, राजपाट तू ले ले। आ तो मरी ना जाते का, सेरका बड़ा रिसिया ना है। बोल, आ गया तुझसे? राजा साहब, सेरका मिल गया। सेरका मिल गया? हाँ। कहाँ पाया तुझे सेरकवा? अरे राजा साहब, तोहई का बताई, हमसे कितना मुसीबत झेले है, कितना बड़का बड़का पहाड़ पार करे, तब जाके तो सेरका मिले है। तू सब हम जानत रहे कौन कौन ढूंढ के लउबा। तो जानता ही रहा, अगर ना लेके हाथ गोड़ कलम कर देता। कितना बढ़िया खुशबू बा, एकदम करेजा जान ला, एकदम गदगद हो जात बा। एक नंबर, जब इतना बढ़िया खुशबू बा तो खाए में कितना बढ़िया होए। एक काम कर, फर्स्ट क्लास जा थरिये में एक सेरका डार के, नमक भोराई के और दुइ रोटी लेके आवा। चला भैया, बढ़िया करत गया, सेरका ढूंढ के लिया गया, नाहीं त ना रिसिया रहन, महल में जाबे न करतन, यहीं दिन रात बैठा रहते हैं। अरे राजा साहब हैं, इनके हुकुम हमसे पालन तो करबे करब। तू जा लेके आवा, बकवास ना करा, तुरंत लेके आवा। तू यहाँ आवा, तू सब जानते हैं बहुत अच्छा काम किया, तोका से है ना हम जल्दी ही इनाम के घोषणा करब। कौन इनाम देबा राजा साहब? तोका से है ना हम हीरा जवाहरात मोती असरफी देबै। हीरा जवाहरात ना चाही। तब का चाही? रानी के एक चुम्मा दिवा दी है। सरऊ एक रपटा मारब, ओ हमार मेहरारू है सर, तोका चुम्मा चाही? सॉरी महाराज, सॉरी। अगर देसी दारू लेबे, दारू मिल जाए, ठीक है। अगर पैसा चाही, रुपये चाही, सोना चाही, मिल जाए। कौने काम का राजा है, जौन मांगत है ओका देन बहुत है। ज्यादा चुम्मा ले 100 चढ़ाबा, हाँ? क्षमा, क्षमा, क्षमा। सरऊ तू जानता नहीं, जितना नया नया लड़कियन के बियाह होता ना, उनके सारे के मेहरारू पहले हम मजा मारी था, तब उनके घर जा जाई था। तो हम जानता ही तू छिनरा हा। नहीं, जब तोहार बियाह होए ना, फिर जनते हैं काउ करब। हम बियाह न करब, हम रड़ुए रहब। हाँ, तो बोल जी ना अब, लेके आओ सेरका। ला। जल्दी आवा, हमरे मुँह के पानी चुआ जात बा। हाँ, तो पानी चुआवा खूब। पहले खाए, ओकर बाद तब बात करी। भैंसी के लेड़ से मुँह लेके सेरका बरे रिसिया ना है। वाह, वाह, क्या स्वाद है, एक नंबर, बहुत बेहतरीन, बहुत बढ़िया। वाह, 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 खाए जान एकदम हमार दिल खुश हो गया, मजा आ गया। एका सारे के सेरका और पसीने में फर्क नाहीं जनात बा। अरे इतना सरवा सेरका चपवासा बा, चीन्ही नाहीं पात बा सेरका है कि पसीने है। बोला जिन भाई, जान जाए तो हाथ गोड़ काट डारे। एकदम मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। ई बताओ से कहाँ से कल आवत गया? अरे वो राजा साहब जौन इलाहाबाद और एमपी के बॉर्डर न होए, हाँ। अब पहाड़े पे 20 किलोमीटर चढ़बा, हाँ। और पे एक बहुत बड़ी दुकान है, वहीं से मिले है। ठीक है, जानते हैं आप, कभी भी हम सेरका मंगाई ना, वही दुकान से लाया। काहे से ऐसन सेरका हम आज तक अपने पूरी लाइफ में नहीं खाया ही। ठीक राजा साहब, ठीक। हाँ, जब भी मंगाई ना, यहाँ बाहर से ना लाया, वहीं से जाया, वहीं से लेके आया। ठीक बा, ठीक बा। हाँ, काहे से एकदम मजा आ गया, एकदम जाना दिल खुश हो गया। बहुत बढ़िया बाटे। एक नंबर बा, ऐसन सेरका कबो खाए ना है। हम जानते खट्टा बहुत होए। एक नंबर एकदम खट्टा, जानते हैं, एकदम मारते तो कोट हो जात बा। स्वामी बतावा। हाँ। अब चलबा महल में कि खाली ही बैठा रहबा? महल में ना जाब। हाँ। एक तू पकड़ा। पकड़ ले। पकड़ा। अब जान तात गया। जब हाँ। जनउबा तब अइता। एकले जर रख दे। ठीक है, अब जो ना सेरका उरका खाए ले, आत्मा खुश हो गया। एक काम करा, चला क्षेत्र में जौन अपन जनता है, उनकर से समस्या देखी, काहे से बरसात वाले आवे वाला बा, केहू के मड़ाई उड़ाई घर और टूटा फटा हुआ चुए हुए। चला। हाँ। हमहू चलब। हाँ, तू कहाँ जाबू भाई? जहाँ तू चलता हूँ, हमहू चलब, हमहू जनता के जौन है देख ताक करब ना। अरे तू महल में बैठा सुख भोगा, ठीक बा, तू का जाबू हुआँ कूड़ा कबाड़ में थक जाबू। अरे जहाँ हमार स्वामी जी हुआँ तो मेहरारू जाबे करे। अरे जनता के समस्या देखे के पड़े, हियाँ जौन है राजा के पूरा जौन है, जौन है बा पूरा करम राजा है। हाँ, तो हमहू जनता के समस्या देखब, कुछ ओकर दुख मुसीबत देखब, ओकर समझब बूझब, हमहू कुछ निवारण करब। का भैया? अरे तो भैया हम राजा ही, हम देख रहे, तू का देखबू? हमें न लिया चलबा? नहीं तो ओकरे लिया जाब। ना चला, हमहू चलब। अब आओ, चला। केकर मड़ई आए हमरे राज में, वह मड़ई बरसात आए, चुए लागे। एक काम करा, जेकर ई मड़ई ओका बुलावा, एका गिरवाए के ना, ये बिल्डिंग बनवावा महल। बना है बड़का राजा निपोरी, आपन घर बनवाई नाहीं पाता, दूसरे घर बनवावे चला है। तू बोला ना, ठीक बा? हमरे राज में कहूँ समस्या ना रहे, ठीक बा? हाँ, हाँ, देखत है तोरा राज में कहूँ समस्या ना रहे। शांत रहा, बोला ना, ठीक बा? हे, बोला के लाओ रे। ठीक। राजा साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते, बतावा। अरे, तोसे बहुत जरूरी बात करे के है। देखा बे, हम जनता के समस्या देखत है, जरूरी बात बाद में करब। देखो, बहुत इंपॉर्टेंट बात है, सुन ला एक बार। कौनो टेंट बात हो, ठीक बा, हम बात ना करब। अरे राजा साहब, सुन ले एक बार हमार बतिया। जवन तोर बात हो ना, जल्दी से बोल, खत्म कर, बोल जल्दी। अरे, जौन सेरकवा खाए मस्त रहा कि नाहीं? मस्त रहा तो कैसे पता? अरे हमका कुल पता बाटे, जौन तोहर दुनो बाउंसर रहेन ना, हाँ। उन्हन अपने देह के पसीना गार गार तोहर सेरका बनाए के खियाएन है। का बात करता है? अरे हम पीछे से पूरा लखत रहे, पूरा कांड पूरा देखे हम अपने आँखी से। सही में? हाँ तो और का? ते अपने मम्मी कसम खा। अपने मम्मी कसम खाए कहत हई और तोहार किरिया खाए कहत हई, रानी साहब किरिया खाए कहत हई। अगर झूठ होए ना, तोहूँ के जान से मार देब, ठीक बा? हाँ, पक्का मार। सारे जौन है पसीना हमका खियावत हन। चक। सारे जौन है हमका अपन पसीना गार खियावत हन। एका ना जानतन, अगर राजा साहब पता चले जान से मार देब। अरे तो जब तू जौन है सिरका बरे मरत हा, तो के कुकुर के मूता पिया देना, तब तू ना समझ पाउबा, समझबा सिरका ही ओका पी लेबा, खाई लेबा। कम बोला, ठीक बा रानी, हो तोका ज्यादा ना बोलत ही, ना तोहूँ मार देब। पहिले समझावत रहे ना, हाँ। तोका महका गंधा नाहीं कि सिरका या पसीना है शरीर के, वैसे वो आजकल गर्मी में शरीर बहुत बदबू करत है। रुका, सारन जिंदा तो नाहीं है ना? हाँ? मार दा पिछवाड़ा पे। खिचिक। सारन रच्चो अगर सांस ओस आवत होए ना, वो मर जाई। खिचिक। सारन जौन है हमका पसीना गार के सिरका पियावत हन, आज पसीना गार के पिया रहन, कबो सारन जौन है मूत पिया देते ना अपन। हे स्वामी, हाँ। लेकिन तू गलत कर रहा है, इन्हन के ना मौत के घाटे ना उतारे ला रहन, इन्हन के कुछ सजा दे दे होता या इन्हन के नौकरी से निकाल देता, लेकिन इन्हन के जान से नाहीं मारे ला रहन। अरे सारन मर गए ना, दूसर बाउंसर लाके रखब, ठीक बा? तू टेंशन ना ला, तोका हम इनाम देब, ठीक बा? इनाम कल सुबह आ जाओ हमरे महल पे। ठीक बाटे राजा साहब। ठीक है? नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। चला, आओ चला। चला।